साफ करे के बा। हाँ, वो है। ऐसे कैसे होता है? एक मिला सार बा, घरे बैठे रहत है। बहुत गलत। खेते में जाए के होत है कि गोड़े में बजाता है। चल भाई, अब तब नमस्ते भैया। भैया नमस्ते। हाँ? नमस्ते भैया। हाँ? नमस्ते। हाँ, नमस्ते, नमस्ते। आज घरे बराते। कहाँ? बराते। हाँ? बराते। अच्छा, बराते। हाँ, हाँ। अच्छा, तो का भा? आज खूब खाए। का? मुर्गा पिए, दारू पिए। दुर्गा? अरे दुर्गा माई कलकत्ता में दुर्गा माई मंदिर में हमहू जाइत है। खूब दुर्गा माई के पूजा करी। अरे दुर्गा ना, मुर्गा। दुर्गा? मुर्गा। अच्छा, मुर्गा। हाँ। तो मुर्गा खाया है। दारू पिए। मेहरारू, बराते में तो मेहरारू बहुत आवत जाता, खूब जानता सारी सजन, हमहू गए बराते ना, खूब मेहरारू देखत रहे। अरे कहा था दारू। मेहरारू ना, वह मेहरारू। अरे। हाँ, फलनवा के मेहरारुआ ना, जौन सूरजा के मेहरारुआ रही ना, उ हम गए रहे, तो हमका खूब लाइन मारत रही। अब हम सोचे कि केकर मेहरारू, बाद में पता चली तो तुम्हार भौजाई लागत है। मेहरारू तो नीक नीक हो गई। अरे दारू। हाँ, मेहरारू इनकी बात करते हैं। अरे नाही गुरु, दारू कहा था ही। का? दारू। हाँ? दारू। अच्छा, दारू। हाँ। हम ना पी, हम ना पी। अब्बे मंगाए है। हम ना पिए। खूब पिए रहे। के? हाँ। अच्छा। पाँच शीशी। नाच, नाच हुआ रे। अरे ना, पाँच। नाच, नाच में हम भाई बहुत नाची थे। हम तो डीजे चली जाए ना, इतना नाची थे, इतना नाची थे, जहाँ तक हम थक न जाए, तब तक नाची थे। हम नाच नाच के नाचे, बच्चों बहुत नाई। अरे पाँच शीशी। हाँ? पाँच। पाँच? पाँच। अच्छा। एक, दो, तीन, चार, पाँच। पिए रहे। अरे तो धीरे बोला, का हम बहिर रही? हमें चिल्लाता कनवा फाट जाए, माफ कर अरे नहीं। हाँ। पाँच शीशी। हाँ, हाँ। ठीक है। पाँच शीशी तो पिए तो पियक्कड़ था भाई कि ये सरो हम ना पी। तब गंदी बात हमसे मत करो कर। बरात से नहा नुहा धोबा ना। नहीं। तब जा नहा धोआ। ए! जानता? ए! ए! हाँ, हाँ। खानदान बलावत है, सुने के नहीं? खानदान में तो हम ही महानव है। और साला खानदान के मतलब जानता? खानदान बा, हाँ। हम बाटी, हाँ। हमरे खानदान में वैसे सब चला गए, हम अकेले बाटी। कैसे बतिया? हाँ। दाल चावल डाल तो दाल चावल, भूख लाग बा। मूत लाग बा तो जाता, मूत तो नंबर 1 का मूत बा, हम तोरे मूते के गाना बा क्रांति ले आई। बस दिक्कत की है। एक करे मूत लाग बा। हमरे ऊपर अरे चुतिया, भूख लाग, भूख। दाल चावल डाल दे। अच्छा, भूत, भूत का नाम बहुत पहले हमका पकड़े रहा और हम झराए। अपने गुरु जी ने गए, मुर्गा कटाए, ओकरे बाद नेबुआ चुप सारे, चुप। का है? भूख, भूख, ससुर। भूख, भूख। हाँ। अच्छा, ऐसे बोला ना, चिल्लात का है, हम वही थोड़ी नहीं, धीरे से बोला। चावल बनाई दे। अच्छा, चावल। हाँ। अच्छा, चल, ठीक है, कैसे, लेकिन हम बनाए ना है कभी। एक गिलास चावल। एक गिलास चावल। एक गिलास चावल, दुई गिलास पानी। पानी। नानी, नानी खाई। पानी ससुर, पानी। हाँ, तो नानी वही खाइए ना हो। नानी मतलब नानी, हाँ, मौसा। पानी सरऊ, पानी। अच्छा, पानी तो एस बोला ना। दुई गिलास। अच्छा, दुई गिलास पानी। एक गिलास चावल। एक गिलास चावल। नहीं, दाल हम डालब। दाल तू बनइबा। हाँ। अच्छा, चलो ठीक है। हे भैया, हाँ। ऐसा में ना, हाँ। अब यार, ई काम कई का आई बात है। हाँ। भाई संगे अब चाचा के लड़का है, अब 90 साल दोनों जागत है ना। हाँ। हम चावलवा डाल दे। हाँ। अब तू जा नहा धोवा राजू, झूठे फालतू मनई है, तोरे मुँहे तेल आ गए। अच्छा। तो सुनता ना है, बोली थे तो सुनबा, कौनो बात सुनता ना है, हम डालता हूँ। चावल बनाए रहे, दाल बना खाए के। बहुत गर्मी है। हैं, देखा। चुरत ना इनका पैसे चुराओ। देखत है, देखत है, रुक। जाएगी हाथ। दादा। अरे सरऊ, पहिरो।